कोई दिखाई नहीं दे रहा है घर पे। बैठते हैं, फिर देखते हैं। यही कहीं होंगे। प्यास बहुत तेज लगी है। गुड्डू जी, ओ गुड्डू जी, अरे सासू माँ पता नहीं किधर गई। आपकी माँ, सासू माँ किधर गई? का भय, आइयो? और का, आज कैसन दिन रहा लड़कियन, पढ़ाऊ उढ़ाऊ? हाँ, बच्चे को तो पढ़ा लिखा के आ रही हूँ। हाँ। ये बताइए मुझे, हाँ। गए पहले अपने रूम में हम, हाँ। वहाँ भी नहीं आप थे। हाँ। और मेरा सूट, ड्रेस सब कुछ बिखरा हुआ है। आपको मैंने बोली थी ना, प्रेस इस्त्री कर देना, प्रेस कर देना। अरे मैडम जी, कुल परेस उरेस तो कुल के धरे है, ओकर टेंशन जिन लेवा करा। हाँ, खाली सवेरे तू अपन अच्छे से तरीके से जावा करा बस। क्यों इतना झूठ बोल रहे हो? एक भी सारा कपड़ा बिखरा बिखरा है। करे त रहे, ज्यादा रहा का? छट करे है। देखू ना का। अच्छा, ठीक है। हाँ। सुबह नाश्ता करके गई थी, किचन में भी कुछ नहीं है, क्या बनाए थे मेरे लिए? खाना तो बना रहा। अरे, आप मेरे लिए क्या बनाए थे? वहाँ तो कुछ भी नहीं है। जवन बनाए रहे, हमने कुल खाइ गए। भूख बड़ी तेज लाग रही, जाना था, हम सब खेते में कहीं खट के आई, खाब न त का करब बतावा? वही खनवा त रही थे, और तू बाहरे जा, तू मारत होबू फल फ्रूट। हमने थोड़े सोचे वही खाए वही लेबू। हाँ, वही फल वल से चलेंगी, मेरी जिंदगी चलेगी? यहाँ क्यों नहीं कुछ है? अरे, तोहरे तो रुपये इतनी बेर होई के बाद हम का करी बतावा? ज्यादा मत बोलिए, मेरे लिए जाइए, कुछ बना के ले आइए। 10 मिनट से मैं चिल्ला रही हूँ, नीचे से ऊपर आ गई। जा बनाए लेबू कि आए हो तो हम बनाई? अब हम खाना नहीं बनाएंगे, ठीक है? तनख्वाह तो आप लोग लेते हैं, तो खाना हम बनाएंगे? ऐसा क्यों? खाना बना के ले आइए। अरे जा, वो चटनी पीसी बा, चटनी पीसी बा, खाया वही ला अपन आई के फिर जवन करे के अपन करा। अच्छे तरीके से मुझे पूरा खाना चाहिए, ठीक? सुनिए, आज तक तो हम बर्दाश्त कर लिए, कल से ऐसा नहीं होना चाहिए। का न होए के चाहिए? हमारे देख रेख में। अच्छा, चला ठीक हो, बतावा का देख रेख में तोरे कमी होत है? हाँ, हमें चाय मिलनी चाहिए 5 बजे, 7:15 बजे चाय मिलती है। अच्छा। मुझे खाना 8 बजे मिलना चाहिए, तो 9, 9:30 बज जाता है, आपके घर वाले मुझे खाना देते हैं, इतना लेट क्यों होता है? चला, अब सुधार ले टाइम। नौकरी लगी है ना, सरकारी नौकरी है। हाँ, हाँ, टाइम वाइम सुधारत है। कुछ और कुछ बा काम करे के? और बच्चों का टिफिन, हाँ। टाइम से तैयार होना चाहिए। आप बच्चों को छोड़ेंगे, लाएंगे। एक काम न करब, जौन तोहे करे के उखाड़ ले, जा। एक काम नहीं करेंगे ना, हाँ। 10 तारीख ये समनवा खड़ी है। अरे नाही, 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 एकदम करब, करब। अच्छा, पेमेंटवा बात करत हऊ का? और क्या? अरे नाही। एक पेमेंट नहीं देंगे, सबसे पहले हम ना जमीन लेंगे और मकान बनवाएंगे, उसके बाद। अरे नाही, नाही भाई, 10 तारीख आवत है, हम कुल करब। और कुछ करे के बा? अब टाइम पे खाना चाहिए। सुनिए, सुनिए मेरी बात। हाँ। पहले हम जमीन लेंगे, हाँ। उसके बाद गाड़ी लेंगे, मकान बनवाएंगे, आपको घसीटते हुए ले चलेंगे जहाँ लेंगे, और आपके घर वाले ना चें चें करते रह जाएंगे, तब आपको पता चलेगा। नाही मैडम जी, हम तोहें कहा था, ई बिहान से हम 5 बजे तोहें चाय दे देब, 8 बजे तक खाना दे देब, लड़िका के ले जाब स्कूले पहुँचाए आइब, लड़िका के नहवाए देब, धोवाए देब, ओके एकदम फ्रेश कर देब। हाँ, और उसके बाद मेरी स्कूटी भी पोंछना है। अरे मैडम जी, गउँवा वाले देखी का कहीं बतावा, एकदम कहीं मेहर बसई होई के बा। मैडम जी, थोड़ा कमो कम बतावा, लेकिन कुल करब। दुनिया से हमें नहीं मतलब है। हाँ। हमें और आपको अपना काम देखना है। हाँ। अरे, हमारे भाई विकास करना है तो अपना काम करना है। चला, दुनिया हमें और आपको खाना देगी? गउँवा वाले। चला, ठीक है। कभी रोटी घटेगी तो गाँव वाले ला के नहीं देंगे, मजा ही लेंगे। नहीं, नहीं मैडम जी, मैडम जी, एकदम काल्हि से पूरा काम एकदम टाइम टू टाइम होए, और कौनो काम होए अगर तो बताई दे, एकदम तोहार एकदम टाइम टू टाइम। बरस उरस तोहे करे खूब हो कराई दे। नहीं, हम बरस उरस कर लेंगे, हाँ। विकलांग नहीं है, हाँ। हम अपना काम कर लेंगे, इतना ही आपको करना है। हाँ। और अपने घर वालों का साइड मत खींचिए। चलिए ठीक, काल से जाबू तो एकदम फ्रेश एकदम करब, ठीक हो? जा, ठीक। जा, जा। टाइम टू टाइम जा रहे हैं हम अपने रूम में, कल से फिर हम आएंगे, देखेंगे। ए सौरभवा, सौरभ रे। हाँ, बोला। अरे भाई, यहाँ, यहाँ। बतावा। अरे, वो भाभी लिया है, कहत रहा बहुत निक हाव, निकाई लेके चटबा। कहत रहा भाभी नौकरिया पाए जही तोहार जिंदगिया ऐश के कटी, ऐश के कटत बा। जवन जवन काम बताए गए बने। रोवत हई भाई, रोवत हई। कहे बा बिहान से लड़िका हगावा मुतावा, बतावा, ई कुल हम काम करी, बतावा। गाँव वाले देखी कितना बेइज्जती होए। जौन करावत बा, अबे कुल कइ ले। ओके ऐसन दुहा, ऐसन भैंसी की नाई दुहा, अबे पैसा तू खाली जुटावा, पैसा दुहा। जौन बिजनेस कइ जाए, ऐसन बिजनेस कइ जाए, नंबर 1 पा जाए। हाँ। ओकरे बाद उन्हें मगरमच्छ का आंसू रुलाई जाए। हाँ। मतलब जितना रुपया हम निकाल सकी, चाहे जवन कहे कुल करी। निकाला। अरे सरऊ तो आऊं, कैरेक्टरवा मरबा चौपट हो जाए, गौवा वाले का कही? अरे गौवा वाले कैसे पता चली? हाँ। चल, तब तो यार सड़ियो धोवे के परे यार, तू तो जवन जवन यार, कुछ तो यार सोचा करा, इज्जतिया डाउन हो जाए पूरा। देखा भाई, हाँ। पहले भैंसी के नाई दूहा, ओकरे बाद कुछ होए। पहले पैसा दूहा मेहनत से। हाँ। ओकरे बाद जौन बिजनेस कहिए, जौन ढांसू बिजनेस कहिए, सब नंबर 1 पे आ जाए। अच्छा। तब ठीक हो, सुना, आज से समझ ले तू अपन ड्यूटी। सवेरे सवेरे ओकर स्कूटी तू साफ कर देवा करा। ठीक है। हम ले जाब लड़का के स्कूले में छोड़ आई और लड़का के लेके आई। लेकिन यार, अगर बिचवा में कुल्ला कह दे, तब तो समझत है ना। का करना, एडजस्ट करा के, एडजस्ट कर, वो है, एडजस्ट कर तू, हम स्वास्थ्य जौन आदर चल यार, सामान ले। चल समझ ले, जवन कुछ करे कोई कुल कइ लेब सारे के। यार, लेकिन वह सरवा। टेंशन जिन ले भाई, एडजस्ट होइए, करे लगबे। चला ठीक, हम पूरा सोच ले है, लेकिन भाई एकदम उन्हें एक एक रुपया, एक एक रुपया जानत का करे के बा, पहले दिमाग से सोच कुल ले। दुहे के बा। कुल दुहे के बा, कैसे दुहे के बा? बताए देब, 10,000 खेते में लाग बा, ठीक हो? 10,000 खेते में मतलब है यूरिया, डाई, मिक्सचर, सोडा, कुल बताई। 5,000 के कह देब सब्जी आई बा, झूठ में बिल एक लिया के बनवाई देब। मतलब जितना वो पेमेंट पावत हिन, 2-4 हजार छोड़ के 50-60 हजार उनकर कौनो दिमाग से उनकर पूरा ले लेक बा। उड़ाए खाली अपन ढांसू प्लान ढांसू बनाए के अपने खाता में कुल जमा करब। तब ओकरे बाद लेवा जाए के चार चक्का। हैं? ओकरे बाद उनकर स्कूटी करा जाए पंचर। हाँ। हाँ। ओकरे बाद तब ऐसे कहें, "हे भाई, 2-2 रुपया दे दो।" तोहरा लगे आई तो हम जिन दिया, हमरे लगे आई तो हम दे। समझा कि ना? तब हमने के पीछे चले ही। अब वहीं जितना उड़े बाटिन उड़ाए दे। अबे सुना, डांट खाली सुना, ओकर बाद डांट सुना, जवन फरमावे तुरंत कर, कुल कइले भाभी। हम जब कहीं, "ओ जी सुनते हो?" मतलब, "हाँ, हम साहिबा एकदम सुनत है, तोहार का हुकुम हो, फरमावा तो तुरंत है।" काली से एकदम पूरा अपने ड्यूटी पे तू लग जा, हम अपने ड्यूटी पे लग जात है, जितना हुकुम फरमाए पूरा करा जाए। पूरा करा हाँ। सारे। चला जा। खाली पैसा ध्यान दे बस। तू माने है कि ना? हाँ, माने है भाई। हाँ, हम तो पूरा उन्हें पहले समझाए दे कि जितना तू कहू ए टू जेड मान ले, कहीं कि कइ लेबा एकदम काम हमार, हम कहे एकदम तू पूरा उड़ाए के कइ लेब, तू जा तनी जा। गए हैं कहीं ना बिहान से एकदम टाइम पे टाइम में 5 बजे यार हम उठ जाब, चहिया बनाए ले। चला, हम उठाए अरे सरहू। 2-3 दिन एडजस्ट करा, हैबिट हो जाए। 7 बजे उठे वाला बतावा, 5 बजे उठ जात है। का करबे, तकलीफ। सरवा 9-9 बजे हम खाना खात रहे, अब बतावा 8 बजे ओके खाना देक बा। तकलीफ ही समझत है भाई, का करी बतावा। घर वाले तो इंतजार करते होंगे, अगर रोज ऐसा काम किए होंगे ना तो आज पेमेंट हम कदाप नहीं देंगे। भाभी, भाभी, ले पानी पी ले। पानी? ठीक है बाबू। अरे आई गऊ महारानी, अरे महारानी, अरे बाप रे बाप, कब आऊ भैया? अब वहीं कहा, अभी अभी आ रहे हैं, ऐसे आपको काम करना चाहिए, तब मेरी तबीयत खुश रहेगी। अरे ले, ले का का खाबू, देखा या, एक परात भात, दाल और रोटी कुल सान के लेके आई। हमरे महारानी में दतवा कुछ। हाँ। आपको तो मैं लग रही हूँ भैंस, इतनी सेवा करती हैं। भैंस ना, जितना चाहे उतना दबाए खाए लेबू की। कहा तू ना स्कूल में कुछ पाई तो इतना, जितना मन कहे उतना दबाए खा, हमें खिए कहा तो। अरे इतना हमें खाना नहीं है, हम यही सोचते हैं कि मेरी इज्जत हो, इसीलिए हम रोज परेशान रहते हैं। बस पानी पी लेना है, यही बहुत है। पानी लेके आया है? अरे राम रे राम, पिया पिया पिया, हम खियाई? पानी तो लग रहा है फिर। हाँ, हाँ, और ये बतावा, पेमेंटवा वेमेंटवा मिला कि ना आज मिला? हाँ, पेमेंट तो हो गया है आज। हमें पहले से पता था पेमेंट इंतजार करते होंगे आप। हाँ, चला तब। मेरा बाबू नहीं दिखाई। बहुत बहुत खर्चा आए बा। जानत हऊ का है? बताए दो। ये स्कूटरिया ले जात रहे बिट्टी के, उहो जरिए बा। ओकर पलंजर जरिए। 10,000 उम्मा लागे। और 10,000 ई कुल सोडा, डाई, यूरिया, मिक्सचर ई कुल में लाग बा। अरे टेंशन सुना, सुना, और पहले ध्यान सुना। और ऊ लाग बा 5,000 के सब्जी आई बा, ठीक हो? और कुल ई जवन ना ई पूरा ई जवन एकदम साफ सुथरा देखत हऊ ना, मनई कर रहे बैठे, उन्ने 20,000 पगार दे, 50-60 हजार दे दे तू, पूरा काम हमने क होइ जात। हाँ। चलिए ठीक है, जितना पेमेंट पाए हैं सब हम आप लोग के हाथ में दे दे रहे हैं। हाँ, हाँ। जो आपकी मर्जी सो करिए। हाँ। मेरी सेवा करते रहिए बस, हम यही चाहते हैं। चला ठीक है, पेमेंटवा कहाँ धरे हो भाई की? हला हो, हला इन बात कुछ सुनिए पहले, कुछ पर्स में रखी हूँ। हाँ। कुछ लाई हूँ, कुछ नहीं, चोर डकैत लग जाएंगे, बोल देना हम फोन पे गूगल पे कर देंगे। अच्छा, अच्छा, ला हो, ले जा, हला, हला भैया। अरे हम दे रहे हैं भाई, क्यों लेके भाग रहे? इसमें मेकअप का सामान भी रहता है रे मेरा। हाँ, हाँ, ठीक, खनवा इतना जौन बसियाई जे खाई ले तू ना, खियाई दे तो है। खिलाएंगे आप? वाह। अरे ई ना बैगिया दे दे तू, ले जातन। हला। अच्छा, हला ले जो, पेमेंट पूरा। मेरा सामान गिराना मत। हाँ, हाँ, ले जा, ले जा। अरे वो 200 रुपया निकरा जाता, वो धरा, अंदर धरा, पूरा ले जा, ले जा। संभाल के रखना बाबू। हाँ। और कुछ? अच्छा रे। क्या भुसुर भुसुर कर रहे हो आप? भुसुर भुसुर हुए कुछ ना, ये जौन खेतिया बरिया करत ना, बड़ी कमरिया टूट जात है। मैं जानत हूँ बड़ी मेहनत होत। और तोहार का चट लड़किया पढ़ाई के आवत हो, दुरमुसाई सोवत हो, तोहार तो एकदम ऐश के जिंदगी कटत है। और मेरा बच्चा कैसा था? अरे बच्चा तोहार लेके जात रहे ना स्कूले, स्कूले तो लेके ना पहुँचाए दे, मास्टर कहन 2 बजे आके ले लीहे, 2 बजे ले गए, बिचवा में कह देहन कुल्ला। अरे भाई, जवन ना सोचे रहे उहो करे के पड़ गए। हाँ। चलिए, आपका बच्चा है। हाँ, अब तो बच्चा हबई करे, अपन पूरा फेन के एकदम पूरा सेंटर फ्रेश करके लेके आए हैं। हाँ। बाबू यही सब करते हो? हाँ, ये पूरा खराब कर, यह कुल बात बा। अब खुश है ना, पेमेंट आपको मिल गया? अरे पेमेंट मिल गया, अब चला जा, तब तू जा, जा बाहर अपन काम वाम करा, जा, जा आराम करा, जा, जा, जा एकदम, वो बेटा तो है ना एकदम लगाए है फूल वूल एकदम बिछाए, हाँ, सजाए दे। देखे, देखे। आज खुश हो कि ना हो? तबीयत बहुत खुश है। हाँ, जा, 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 जा तू जा। ऐसे रोज किया कर। रोज एकदम, एकदम टाइम पे टाइम तोहार हम करब। बहुत ज्यादा खुश जा, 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 फिर अब आवत है। अरे भाई, खुलता है ना राजू, दिमाग के कह जात। No, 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 no. अरे बाबू, बंद करा, बंद करा। अरिया पास पहले देखा, अरिया पास कुछ धरे। अरे बाप भाई, ही 2000 में ना, चला घरे काम निपटाए, पूरा पैसा बचाए। अरे भाई, एकदम तू अपने में डरबा, अपने हम अपने में डरबा। अरे भाई, तू ही अपने में कुल रखा। हाँ, हाँ, ये भाई, मन का 2000 न खत्म करी का कुल डाल दे। नहीं, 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 नमक घाटा बा। पता चलिए भाई, 2000 एडजस्ट कर ले। 2000 एडजस्ट कर ले। अरे बाप रे बाप, ऐसा रुपया दबाए कुल धर लो ना, बिहान भिखारी बनाई पे करब। बिहान तो बनाई पे चला, हम ले जाते पहले बैंक में जमा करे। जमा करिए, हाँ। जमा करिए। तू ही रहे, हम जमा करके आवत है। ठीक हो? भिखारी बनाए दो जाए। एकदम हम जमा करके आए। अरे भैया, दोस्तों, हमारा वीडियो आपको कैसा लगा? दोस्तों, अगर पसंद आया हो तो एक लाइक, एक शेयर, कमेंट करना ना भूलें। दोस्तों, चैनल को जरूर सब्सक्राइब कर लें, ताकि हम जो भी नई वीडियो डालें, आपको नोटिफिकेशन जरूर मिले। अगला वीडियो आपको जल्द ही प्रोवाइड किया जाएगा। दोस्तों, अगला वीडियो आपको जल्दी ही मिलेगा। वीडियो का अगला भाग हम आपको अगले वीडियो में दिखाएंगे। तब तक के लिए बने रहिए। टाटा। Tata, bye bye.